रामचरण, उनका बता द्या कि होए वाला विधायक ही, अब की विधायकी के चुनाव जीतन वाला ही, उनका समझा द्या, कह द्या ज्यादा बनवारी के चक्कर में न पड़े, नहीं तो बर्बाद होइ जइहैं। उनका बता द्या कि बनवारी पांड़े सब जानत है, जौन उनके घरे के पीछे जमीन है, अरे सरकारी, ओका जौन कब्जा करे हैं, अब विधायक बने के बाद पहिले उहे खोदवाउब, कह द्या कि तो हमार चक्कर छोड़ दें, अपने काम धंधा पे लग जाए। अगर फिर न माने तो बतावा, आई सारे के, देखी का कहत है। सुनत हा? ए, कहाँ बाट्या? पता ना कहाँ चला जात है, हमेशा गायब रहत है। एक मिनट रामचरण, बस ऐसे होल्ड रहा, होल्ड रहा, एक ही फोन आवत है, ऐसे लाइन पे बना रहा। अरे का भवा रे, कौन आ चिल्लात है? यही देवाली के पीछे पहुड़ा ही, खटिया लगाए, का भवा? यह देखा, हियाँ पहुड़ा है, हम इनका कहाँ कहाँ नहीं ढूंढे, हियाँ देवाली के पीछे लुकान है। अरे का भवा, जल्दी बोल, जल्दी बोल, फोन चलता है, जरूरी बात चलती है। का भवा, जल्दी बोल। चला ठीक है, बात कैले, बात कैले, पहले बात कैले, फिर बताई का भवा। हाँ रामचरण, कहत ही, चला ठीक है भाई, तोसे हम चाही के गुमटी पे मिलत ही, उनका नाम गाँव लिख ला तो, नाम गाँव लिख ला तो पहले उन्हें का विधायक बने के बाद ठेलब। यार भैया यार, एक मुसीबत आ गया है यार। एक लौंडा कौनो बाटे सार, हमारे खिलाफत करता है। कहत है कि ये फर्जी चुनाव लड़त है, इनके पास कौनो कागज ना है, फार्म वारम ना भरे हैं, फर्जी चुनाव चिन्ह लीन है। यार, खिलाफत बहुत तगड़ी करता है, एका समझावे के पड़े। हाँ बतावा, अब तहार का बात है, का देत यहाँ, का लाया है? कान खोल के सुन ल्या, अगर तोहरे नैहरे का बात रहे, तो सीधा मुंह मोड़ू, घूमू और चली जाऊ, नहीं तो बहाय के जूता मारब, अब बता देते ही। का कहा? हाँ, हमरे नैहरे के बात क्या है, हमरे अम्मा फोन करे रही, कहिन बिटिया चली आवा, नए साल पे आना रहू, चली आवा, लिया के कुछ ले जा। देखा भैया, हम कहे ना, कहे ही अपने नैहरे के बात लेके आया है, तबे तो आया है, नहीं तो पूछे ना आवत का करता है, खाया कि ना, नैहरे के बात रहा तबे आवत है, हम जान के रहे तुरंत। हाँ, तो बतावा तोहरे बड़की अम्मा का आदेश करे हैं, कि का कहिन, लिया के चलावा, पूछा हमार खर्चा पानी उठाए पइहैं। हमरे नैहरे वाले इतना कमजोर ना है, सब उठा लिहैं, तहार खर्चा पानी उठा लिहैं, चला। अरे हमार पहले खर्चा पानी सुना का का है। सवेरे 7:30 बजे तक हम सोउब, ओकरे बाद मलाई मार के चाय मिले के चाही। और चाय पान करे के बाद 9:30, 10 बजे तक एक बीरा बनारसी पान, ओकरे बाद 12 बजे खाना, 3 बजे तक फिर सोऊ, 4 बजे फिर चाय, शाम की गुटखा पानी, रात में खाना खाए के बाद दारू जरूर चाही, तबे चलब, नहीं तो हम चलब ना। हमरे अम्मा इतना खर्चा ना करिहैं, ठीक है कि नहीं? तू फिर ऐसे करा, उठाए ला झोला और ले ला 10-20 रुपया, टेम्पू पकड़ा, पहुंचा अपने नैहरे, रहा 2-4 महीना खूब, मटर आलू, गोभी की सब्जी खा, तगड़ी अपने अम्मा खाते रहा हुई, हम यहाँ अपन व्यवस्था देख लेते ही। नहीं, हम टेम्पू से न जाब, तुहू चला, अम्मा बुलाए हैं, कहिन लिया आया उन्हों का, कुछ काम है। अरे हम सब जानते ही, तू हमका उल्लू जिन बनवा, हम सब जानते ही। जाना भैया, इनके अम्मा बोए हैं मटर, अब मंडी ले जवैया केहू ना आया है, यही बिना सोचत यहाँ बनवारी पांड़े के लिए आया है। ले जाए हमार मटर बेचे, बनवारी पांड़े इतना गिर गया है कि इनके अम्मा के ले चले मटर बोए, बेचे। बतावा, यहाँ हम लड़त ही विधायकी, यहाँ हमार सब बर्बाद करे पे लगा है, हम इनके अम्मा के यहाँ जाके बैठी। अरे तो का भा, गाड़ी ले ला, चला जाए मंडी, छोड़ के चला आया, 100-50 तुहू पाई जाबा, हियाँ बैठे रहते पूरा दिन। हम तहार नौकर ही कि तोहरे अम्मा के? तोहरे अम्मा गई भाड़ में, तोहरे अम्मा के मटर के भाड़ में। ठीक है कि नहीं? हम जाबो ना तोका हम बता दी साफ, लावा कोरे कागज पे लिख दी हम। हम ससुरारी उसुरारी कतहूँ न जाब, चाहे जौन हो जाए, तोहका जाए खोज जा, और चाहे चली जा भट्ठे कोलिया में। यानी तू अम्मा घरे चल जाना, अम्मा इतनी अच्छा से बुलाए हैं, चला चलते नहीं। चलबे ना तो हम चली जाब, दोबारा लौट के आउब ना घरे, हम बता देते ही, हम फिर अपने अम्मा खिया रुक जाब। तू हमका घरे आवे के धमकी देत या, जिन ना आव तू, जिन ना आवा, हम आपन कौनो और व्यवस्था देख लेब। बतावत यहाँ घरे नहीं है। जा, जा चली जा, रहा अपने अम्मा खिया। जा तुरंत जा, देखाए जिन पड़ू हमरे घरे। का कहा था भैया? जाई चला जाई? यार भैया जाए के ना मन कहा था यार। कहा तहा तब जात ही, चला जात ही, नहीं तो हम कतई न जाई। चला फिर बैग वैग भरा, लेकिन बतावत ही तोका हम एक दिन रुकब, एक दिन से ज्यादा ना होता है। अब बता देत ही 24 घंटा भा, साइकिल उठाउब सीधा अपने घरे। चला फिर बैठा जिन रहा, चला जल्दी से अच्छा अच्छा कपड़ा पहिन ला, सेंट वेंट छिड़क ला, ससुरारी चलता है, तई के नहा धोइ ला, जल्दी से चला। आओ नहाई यार, इतनी ठंडी है यार, बर्फ होइ गया है पानी, नहाब ना हम, गोड़ हाथ धोइ लेत ही, कपड़ा बदल लेत ही बस। अरे राम पदारथ के माई, अउबू की जाई कतहूँ हम? हम चला जाब बहिन, सज लूहू बाद में। ई रजाई उजाई का करबे? 2-3 महीना रुके का प्लान है का? ई रजाई उजाई का करबू? लेहे चलत ही अपने किहाँ ज्यादा है, अम्मा के को ओढ़े के ना है, कहीं होए तो लेत आऊ, अम्मा गए हैं, लेहे चलत ही अपने किहाँ रखिन तो है। अरे राम हो, अब की एका 2000 का खरीदे रहे। अरे यह खरीदे रही जयपुरिया रजाई। अरे राम हो, इतनी महंग। अरे काहे अपने अम्मा के देत है? हमार वाली ले चल, एक आधा दे हम ओढ़ब। हमार वाली उठा ले चल। नहीं, हम इहे ले चलब। तहार वाली बहुत गंदी है। हम इहे ले चलब, अपने अम्मा के देब। नई देब की पुरान थोड़ी देब। आवत कहीं लेते आऊ, नहीं तोका हम बता देते ही खरीदब ओरीदब ना अब कब्भो, चाहे जौन होइए। अरे फूफा पलागी, कहाँ जात है बुआ के लिया के, रजाई उजाई लेके, कतहूँ टूर पे जात है का? ल्या सार, काली चिरैया रास्ता काट दिहिस, आइ गवा सारी, हिलत है, आइ गवा सारी। तबे सारे, तोका सारे कैसे पता लागत रहत कि हम कहाँ जात ही, कहाँ आवत ही? ई सार पता लगाए रहत कि जात है सार, जैसे निकली तो वैसे टपक पड़ब, नाटा साला, हट रास्ता से, जा दे सारे, हट रास्ता। अरे फूफा, हमहू के बता जा, हमहू जानत रही कहाँ जात हा, जना केहू पूछे त बताई, फूफा हुआँ गा हा। हे मुन्नुआ, रास्ता छोड़, हट, जात हा ससुरारी, ससुरारी जात नहीं रास्ता में बोले के ना चाही, हट जा दे। अच्छा, तबे बोलते नहीं हा, ससुरारी जात हा ना, हाँ, तो ससुरारी जइहें, दबाए के खइहें पीहें की, हमहू के लेता है फूफा, जय राम जी की, चलत ही। साला रास्ता काट दिहिस। कहत ही, सुनत गया, हम तो कहत ही कैंसिल करा, चला कल चला जाए, कल अच्छा दिन है, कल चला चली जाए, जाए एक मीटिंग है, ओका कहाँ अटेंड कर ली, कल चलू। नहीं, हम गाड़ी बैठ गए ही, अब निकल चला। हम रास्ता उस्ता कुछ ना काटे, बिलार थोड़ी है, रास्ता काट दे, चला, अब रुका जिन। अरे उ सार बहुत दुष्ट है। अरे उ जेकरे रास्ता में पड़ गया तो कहे, एक्सीडेंट हो जात है। हम तो कहत ही कैंसिल करा, कल चलू, नहीं तो आज लड़ भिड़ जाबू, मर मुराई जाबू फर्जी। चला, हमका का करे का है, हम चलत ही भैया, मिला जाए अब ससुरारी में। ससुरारी में पहुँचे के बाद भैया तुरंत, तुरंत आप सबका दिखाऊ।